हमरे मुड़वा बाहर कहा था, सुता है कि गर्दवा का उड़ावत हो? अब कमाई गए नहीं है, सुता है। कमा चाहे तब भाई। दिन में पसरा है, मोबाइल चलाता है, का ना सोचता गेहूं चाउर खरीदे, कटिए भी नहीं होत। पैसे रहता बा, कैसे आई? आ, कमावता बा, अपने चलाए, ऐसे सुते सुते। लागल लहंगे में आग बुझाई कइसे, लागल लहंगे में आग बुझाई कइसे। पाँव के पायलिया जरा कंबर करधनिया, मगिया क सेधुरा बचाई कइसे। लागल लहंगे में आग बुझाई कइसे, लागल लहंगे में आग बुझाई कइसे। सुना बा लिलार हो साहेब बिन टिकुली, सुना बा लिलार हो साहेब बिन टिकुली। सासु से पूछली ससुर जी से, का रे? का करत हा? का करी? कुछ नहीं। हैं, बताओ। का कि गाना ना गावे सीखे जाना था? गावत ही त का करी, बतावा? पैसा उसा बा ना, पार्टी वार्टी होत ना गया। पैसा ना त हम का करी? चल हमरे साथे एक ठे ले ले, दौरी उरी ले चल, भीख मांग जाए गाँव में टहर टहर के, तब पैसा आए, गोहूँ तू नाचे आवत है? अरे नाचे नहीं आए, नाचे आए, गावे आए, कुल आए, चल बे। कहो, कहो बाबा, गा लिया था। ससुर गा ले गया था, अब भैंस गा, हाँ। बतावत है जैसे बाबू ने, हाँ। जैसे गाना ना गा लिया था। हाँ, गाना गा लेब, नाच लेब, कुल कइ लेब। चलो अब चल जा। ते कुछ लेबे? दौरी, ते चल। चलो बाबू। हाँ। जा दो चार मिले कर बटोर ले तब और। हाँ, हाँ, जा, बटोर ले। भौरी चोखा की इतना कम से कम पैसो वैसो आ जाए, भौरी चोखा लगा जाए झाली झोटा में। झाली झोटा में लगा जात है घरे दुआरे में। अरे घरे दुआरे न लगा जाए। तब का चाहिए यही बनाई हो, बगियो उगियो ना बनी। तब कहाँ बने? बाग में लगाई गए, वहीं जौन कई भौरी खावे थे। हाँ। हाँ। पाँच भौरी खाई। और कुल कितना खाई है, उन्हन बोला के लाओ। एक ठे ना। एक ठे खाई है, हाँ। एक ठे खाई जाए, अरे कम से कम ढेर ढेर खाई जाए की। जा तो लिया जाए उन्हन के। लिया के बस तब चल जाए कैसे? नहीं बैठे रहा ना। हाँ, यहीं बैठे जा, लिया जा। मार, मार, मार। चल भाई। आते ही, आते ही। ओ मार दे। नहीं, ए, रुक, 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 बताई ना। जा तो नहीं का कर दे रे। कुछ ना भाई, ये खेल रही। चल ददवा, आज चल तो आपके भीख मांगे। हम सब भीख ना मांगे तोहरे को। अरे ददवा, भौरी चोखा बनाए। तो हम सब भीख ना मांगे ना। चल, चल ददवा, भौरी ओरी बने, खा जाए। चल बे, पूछ जाए। चल, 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 चल। जनी कहाँ गए, इन्हें बोलाए के अउतो नाहीं है, न कब से हमका बैठे हैं, कब आएंगे। चला का, चला बाबू। हाँ, चल जाए। कई भौरी तै खावे? हम पाँच भौरी खाब। अरे? चार। अरे? तीन ठे। अरे ससुर, तू हम कुल चाप ले गया, तब का होत? कहाँ चल जाए मांगे? चला गाँव में। चला, कौन ओर चल जाए, पहले बताओ। हाँ, 50 भौरी खाई दतो बा। तब? 50 भौरी हम न खाई पाब, तब का खाई? हाँ, दतो पूरा झर गया है। झर के बाटे, सान धरा ले ससुर। एक बार कह दतो झरवत नहीं। हाँ, चलता ही सान धरा। तो गई गया। चलता ही सान, खरसान पे सान धरा लेती। अच्छा, चला दादा, अब चल जाए। चल, कौनी ओर चल जाए? जाता ना, मान लिया। ना, पहले तो चूल्हा चौकी के जुगाड़ करता है, पहले चला गौवा उगवा तबे तो मिले। गौवा चल, कौनी ओर चल बोल। चला, घर ये चल जाए, तू पहले जुगाड़ करता है चूल्हा चौकी का, चल। तो केथा मांगबे? दौरी उरी ले है कुछ? हाँ, चला, घर बाटे। चल। चल जाए। चल। हो दादा। हैं? चलो। हाँ, चल। अरे, जल्दी जल्दी मांगबे, ढेर ढेर मांग के ले आए। का हो दादा? एक ठे चीज बताई। का बता? ये माल मिल जात, हमार जुगाड़ लगवा दीजिए। ससुर नहीं तो माँ का फुट जा, बेन, माल हेरे आई हैं, भौरी खाई आई हैं। मांगा। भैया, दादा, चाची, चाचा, चाची, चाचा, पापा, बुआ, दादा, मेरे को। हाँ। ऐसे, ऐसे करत रहा भैया, दादा, चाची, चाचा, काछ भजन वजन सुनाओ। हाँ। सुनावत अब के। का करब कौड़ी कौड़ी माया जोड़ के, उड़ी जइहैं सुगनवा एक दिन पिजड़वा के छोड़ के, उड़ी जइहैं एक दिन सुगना पिजड़वा के छोड़ के। का हो, तुसे नौटंकी नाच मचाया है का? हाँ भाई, भीख दे यार, भाई, यार। भीख मांगत है, बुलाए के भीख मांगे, का नाचत गावत आए, जहाँ पर नौटंकी होता है, यहीं नाचत गावत आ गए। दे दे, दे दे भैया, अब बचा दे। भैया, तोरे दुआरे आई है, सारे भजन गाए हैं, जोने पता नहीं लागे सारा। ना, हमें भजन वजन ना पसंद बाटे। भीख मांगे आया, चुमार भीख लाओ, चुमार जा दूसर दुआर देखा। तोरे दुआरे आए भैया, अच्छा भिखिए दे दे। अच्छा रुक, लेके आवत है। ठीक है भैया। ये खड़ा रहो। सवेरे शाम एक भौरिया चौक वाला आवे। अब हम बाबू लोग गइए ना। चला, जुगाड़ ला। हाँ, तो जुगाड़ ला दे। ए, मारा ससुर भाई गिर गया, भट धट। का सोचत है, सारे कुल लेके जवाई है का? हाँ। मारा बाबा, लेके आवत है, उठाई ला अपन थरिये हेतुए दे। हाँ भाई, हम तो सोचे हमें कुल देता। कुल ना यार भाई, हमरे मौनी तसला ना, एकने माने बोरी सहित लेके चला, जेकर माने हम तोका कुल दे देते, अपन घर दुआर लुटा दी पूरा का तोरे ऊपर। अच्छा, चला तू लिट्टी चोखा खिला दे भौजी। छोड़ के देब निकाल के। बस और बाना जाब। ले, एक अपन अपने लगे रखे रहा। धइ दे भैया, ना ले जाए, बस धइ दियो। जा, निकल ला, निकल ला, निकल ला, ना ले एक बार तो जा, भाग जा। चला, ये जान पर तो तुहीं से यहाँ महीनों भरे में 50 भिखारिन पहुँचे रहत हैं, तो 1.5 कुंटल तो भिखारिन खोज जात कुल दे। हाँ? अरे दे, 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 मजाक करत रहे भाई, यार, इच्छा गई। हाँ, तो भाई, थोड़े देब हम। ये लड़के हैं। अच्छा दादा, तू आ साथ हम तोका हम देखबे के ध्यान ही ना दे। अरे भाई, भाई, 4 बजे कम थोड़ा लड़के लिया बजे बजे। ठीक बोला, दे देता ही। अब की ज्यादा दे देता ही और दे देता ही। ना, ना, नहीं, इनका कहाँ कुछ काम धंधा करना है। बस जा, जा। अरे छींटे जिन जा। हमरे मुड़वा बात कहा था, का है कि गर्दवा का उड़ावत हो? अब आज कमाई गए नहीं है, सुता है। कमा चाहे तब भाई। दिन में पसरा है, मोबाइल चलावत है, का ना सोचता है गेहूं चाउर खरीदे, कटिए भी नहीं होत। पैसे रहता बा, कैसे आई? आ, कमावता बा, अपने चलाए, ऐसे सुते सुते। ना, वो कहता चला जी ना। खाया, पनिया बरसे लागत पता दे। पानी बरसे लागे तब देख। का देखबा? अरे के राज गर्दवा का उड़ावत हो? ले जा हवा करके सुता। दुआर मार ना बाहर गन्हात रहा ऐसे। ज्यादा चलाओ जिन बताइ देते हैं। चलाओ जिन। रबा बड़े तेज है यहाँ। गेहूं ले ले, चना ले ले, मटर ले ले, जौन बा उतने में है। किलो 2 किलो बना के है। कौन पैसे रहे हुए आए। तो रह देता ना। हाँ, रह। एका ना कहतन सहतान बाटे ले ले, कटी भी नहीं होई, नेमके बैठ के मोबाइल चलावतन, काम धंधा ना इनका। ज्यादा चला जिन करे का बताइ देते हैं। हरदम उहे मोबाइल लेके बैठे रही। तार बाप देब खरीद का? कमा बाप दे तब? ना तार बाप देब, हम दुकान वाली पर आप फिर खा दे बारी चली जाए। का ठेल देबा? खाना पीना बनो तुम्हारा। आज बनाई देब, खाई लिए तो का इतना निक खियाई देब, खावे करबा। अरे जा, चला जा था ये का, चला खाई लिए तू। हाँ, ये बड़ा, बड़ा, बड़ा। अच्छा। हमका तो हाथ दिखाई कि ना दिया भाई। कहाँ सुना ना ये रे? हट, हट। अरे काहे का ये वैसे पूछा है? अरे यार, अरे पबजी खेलता है, फाट पड़ता है मुड़ुआ पाई के। मुड़ुआ फाट पड़ता है भाई ये। हैं? तो अब बताओ, बताओ, तो तोहरे मेहरारू कौनो कमी होई तब झगड़ा के हेबे? ये कि लल्लू लिया क्या के मुड़े बैठ गए, पबजी खेलत रहे। अरे तो तू लड़के में ना रहा था, तोहरे, तू लड़के ना रहे हैं? का करे ये आया, पहले बताओ पहले। देख ना, ये लड़के आए हैं भीख मांगे। तो यही नाते ना गदरन के लिए भीख मांगे जाए यार। का करी? आ, पुरानी हो गया ना, कमा सिवाय सिखावा। हाँ। का कमाई है बे? अरे, मुड़े चलते हैं। हैं? इन्हें खटाई खाते में फेंक दे। अरे फेंक दे भाई, तो दुआरे आए, चाहे जूतो काई मारे। कौनो जोर में? अब दे तो। अरे दे यार कुछ। सुनता है रे? सुनात ना है ना? का हकड़त आ तू पसरे पसरे? ए, देखा, आई अंदाज में देखा का। हाँ, दादा का? का बा बाबा, का कहा गया? अरे दे दे कुछ खाए पिए के लड़कन का, और का? हमार लड़कन खुद सवेरे से उपवास परन, इनका सक दे दे खाए के। अरे भैया, ये तरी तोहार मनसेधू, ये तरी तू बाटू, तोहार लड़के कैसे उपवास करे? आप पूछा दिन में पसरा हन, कौनो काम धंधा करत हैं? हम का करी? तू नाहीं बोल सकतू, तोहार मनसेधू है न। अब बोले सुनावे न करत, बोलबा का? अरे तोहार बाप आ रहा होत, कहे होत, बड़ा निक लड़किया बाटे, चला कह दे थे ना। अच्छा जा, जा तू सा उठा भागा यहीं से। हमरे बा ना कुछ, जा, जा। और के आए बा ना, दादा है ना, बतावत हन। ओकरे बाद जब जौन दादा कहता हमार सकलिए बिया बाबा। आ सकलिए देख के केहन रहे ना, का थोड़ी जानत रहन कि तू ऐसे।